आज सारे के ससुरारी में बियाह हौ, जवन रंग जमाउब कि सढ़ुआइन लोग फिदा होइ जाई। गुड्डू! का? चल। आवा। दे, चाबी दे। हम चलाउब राजू? ससुरार हमार हौ, तोहार हौ? हैं? दे। ओरिजिनल जीजा हम है, तू है सरऊ। आज शादी हुआ है। ए, पागल है का रे? ससुरारी में ऐसे स्वागत होत तोहरे? तू चलाउबे ना गाड़ी, चलावा। ए, का भा? आ देख, गाजा बाजा होता, ये हौ ससुरार, ठीक बा? हम ऐसे ना जाब, जाना, बड़ी बेइज्जती होइ जाए। तू जाए का के पुरान सुरान कपड़ा चुराइ के लेके आवता, हम ही घुसुरा है। अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। इतना टाइम होइ गया, जब बरतिया चला जाए तब अइहैं का? जीजा इतना ज्यादा लेट करते हैं ना कि कौनो हद नाई। चला ठीक बा तब। कौन है रे? अरे जीजा, तू यहाँ का करता है? गजब बेइज्जती है। रुका, आवत ही। अरे जीजा, यहाँ का करता है? तोहरे गाँव वाले सारे बहुत दलिद्र हैं, देखा तो झोली फेंक दिहेस। तो का चिंता करता है तू? चिंता ना करी, एके धोए के। बात तो सही है। अरे सफेद। सफेद तो रहबे किहा, तू सबन घोर घोर के एकदम सत्यानाश कइ दिहू। रुका, हम आवत है। ई सफेद। अरे, इहू मिलत का? हाँ जीजा, मिलत है। जल्दी कपड़ा निकाला, धोई दे, बल्कि जल्दी ये सुखा जाए। ये का कहू सहुआइन? ला, जल्दी लियावा। ला जीजा, देखा, सफेद होइ गई कि नाहीं अब? ये बड़ी अच्छी बात कही। अरे वाह! अरे सढ़ुआइन रहे तो तोहरी के नइया रहे। तबे त कहत रहे जीजा, परेशान दिन होवत तू, तू झूठे ही परेशान होत रहा। जल्दी जल्दी तैयार, चला चला। चला।